तो केहू देखाते ना हो, बहुत बढ़िया मौका मिला है। लाओ, साइकिल तो यहीं खड़ी है, लाओ, लेके भाग ली तो। है डिब्बा, आराम से। हाँ। अरे, एक बात ना जाने हो भैया। अरे, कहाँ बे गिरधारी भैया? अरे, कलिया अपने गउँवा मा चिलगोहार हुआ रहा रतिया के हो। हाँ। हाँ। का गउँवा अपने? अरे, उनका निरहू के मशीनिया कौनो खुअलत रहा। सही मा हो? हाँ। तो चलते हो तनी भर हम अपनो मशीनिया देखि आई। हाँ, सही। बहुत मेहनत मजदूरी कई के मशीनिया हम खरीदेन है। हाँ। अगर जो कौनो खोल लई जाई तो हम बिलाई जाब भैया। चलो, चलो। चलते हो तो तनी देखि आई तो। चलो जल्दी से देख के आओ, वो चोरी वोरी हो जाई ना तो तोहरे ऊपर हाँ, हाँ, सही। अरे, ई कवन हुआ हो? देखत हो, सार के पी के परा है। हाँ गिरधारी भैया, यह पियक्कड़वे तो गउँवा का खराब करे है। पूरे गाँव का बदनाम कई दीस। एक पियक्कड़ अपने गाँव मा होई गए, पता नहीं कहाँ से। गिरधारी भैया। चलो छोड़ो, का परा रहा दो, चलो देख के हमरे मशीन आवा जाए। देखो, जहाँ सार मर रहा था, पड़ा रहा था यार बाहर से। ना कटाई दी गाँव का। सही कहा, तो चलो देखिए अपने सबके मशीन पहले। ए, कौन हो रे? हमने कहा थे बेवड़ा। अरे, बताओ बेवड़ा है वो। देखत हो सार बेवड़वा कस गरियावत है। हाँ गिरधारी भैया, कौन में गरियाई सी? रुको सार, अब्बे लौटी तो तार करनी बनाई दी थे, तो वहीं बैठा रहा, अब्बे देखो। हाँ, चल तो। अरे जल्दी जल्दी चलो, तूसे तो अगवे नाहीं बढ़ी जात है। चले तो है गिरधारी भैया। जैसे बान्हे बुन्हे रहन वैसे बान्हा है, केहू हाथ नाहीं लगाए है वो मशीनिया में। अरे गिरधारी भैया। हाँ? तू तो नवा मशीन ले आया यार। वही से तो इतना परेशान रहन हम। अरे ओढ़नी बान्हे हो यार। अरे पहले बुआरा बान्हे न, ओकरे ऊपर से ओढ़नी बान्हा है। हाँ, हाँ, बोरवा दसा तो है। ठीक है ना, अब चलो हमरे यार, हाँ? ये पलटवा देख लेकर। हाँ। हाँ, बान्हा है भैया, केहू हाथ नाहीं लगाए है, यही तो हम इतना परेशान रहेन। हाँ, नवई मशीनिया है तब बाय। अब पलटवे ज्यादा चोरियो करत है गिरधारी भैया। ये एक दिना तो पंखा वही खोल लई गए रहा। सही में? हाँ, तो आधे रस्तों में फेंके रात लई जाए का। चलो तब चलिए अब। हाँ, ठीक है, चलो। चलो। गिरधारी भैया, हाँ? मशीनिया तो देख आयो। हाँ। अब बेड़वा जोन कही तरह सुने रहा। हाँ, सुने रहे। चलो, अब चली थे, उनके हम गड़िए मार ली थे। चलो तो बताई। चलो, सार का के मुँह में मूत दिया जाए। हाँ, चलो। हाँ? हम कहाँ आ गए हो? अरे भैया, लागत है जवन पियन ना पौवा उतर के का, हमार गिलसवा ना देखत। ए, या हद। कहाँ रहे हमार जाने? एक बूंद है। ए, का करी जानम? तुम्हें खातिर हम अपन पूरा घर और दुआर बेच देने। तोहरे खातिर प्रॉपर्टी बेच देने, कुछ जेबी में कौड़ी ना है। अब हम कहाँ से पीबे? अब लागत है चोरिये करे के पड़ी। तुम्हें खातिर तो चोरी का, जौन कहबो जौन कही देबो। आज से शुरू चोरी। चलो, हमारे चप्पलो, तो चप्पलो हमारे ही है। अब तो जाए परी गौवा मैया देखे। अरे गिरधारी भैया। हाँ? बेवड़वा मानो चला गए का? हाँ, कहीं नाहीं दिया गए रहा। हाँ, हाँ। हम मानो लागत है डर के मारा चला गए। चला गया, हाँ। है, गिलसो यहीं फेंके है। हाँ, पौवा मार के यहीं फेंके है। अरे तो आज कहूँ भेटाई जाते हैं ना, हाँ। तो बहुत बुरा होइ जात। हाँ, हमहू बहुत मारते हैं। बहुत बुरा गुस्सा लाग रहा हमरे, जितने गरियाई ना। हाँ, केस गरियाई था सार। चलो अब। तो केहू देखात ना है, बहुत अच्छा मौका मिला, लाव जाई धावा मार दे। तो केहू देखाते ना हो, बहुत बढ़िया मौका मिला है। लाव साइकिल तो यहीं खड़ी है, लाव लेके भाग ली तो। है डिब्बा, धर दी। आराम से। हाँ। कौनो मेर चोरा के लायन है, जाई नरधाए सेठ यहाँ बेची, और कौनो मेर कह के पौवा पी। हाँ, बहुत दिन हो गया पियन ना है। ए नरदा सेठ। अरे बेड़ा सारे। ये देखो दुलहिन लइके आए ना। फिर आइ गए ताए? फिर आइ गए? तब का? अरे यार, देखबो पहिले अगवा, एतना अच्छा लइके आए ना, साइकिल चोराइ गए। साइकिल। साइकिल हुए? हाँ। तो हम का करी? हम का करी? हाँ। खरीद लियो और 200 रुपया दियो हमें, और का? 200 रुपया? हाँ। 200 रुपया को नाहीं है। तब कै रुपये का? नाहीं, वो 100 रुपया दियब तहिका। अरे तो कुछ और कम कइ दियो का, 100 रुपया काहे देबो यार? नाहीं तो तहिका का करे के 100 रुपया? कहूँ हम लइ जाए तो हमें देबो पैसा? नाहीं तो 100 रुपया ज्यादा नाहीं देब हम। अच्छा लाओ 100 रुपया लाओ। हाँ ले पकड़ 100 रुपया, जा। जा ते जा, जा, अब साइकिल हमार है, हट। बेवड़वा सार एक एक सामान रोज डेली लेके आवत है, कहियो हमें फंसाए ना दे यार। अच्छा चलो, जौन होई तो देखा जाए, लाओ पहले साइकिल का खड़िया घर, चलो, लइ चलो। ए ऊपर वाले, आज तो हमरे ऊपर बहुत मेहरबान है। जब से हम ई धंधा चालू करेन है, तब से हमें एक ना एक सामान मिला करत है। तो घर में तो केहू देखात उखात ना है। लाओ लेके भागी बाल्टिया, देख लिया तब मरबो करी। जाए दे भैया, जाई नरदाई है फट से बेची, तो पैसा लेके भागी। हाँ, बाले वाला मशीनिया ले ली, बहुत यार ठीक दाम लगाए दिए। हाँ, ठीक। अरे, रेट पानी अच्छा लग जाए। हाँ, ठीक है, रुको, रुको, कस्टमर। भैया। हाँ भैया, बताओ। अरे, कौन में चोरा के लान है, बाल्टिया ले ले तो तनी बा। ले ली? हाँ। चलो, ठीक है। एक 20 रुपया दिए भाई। 100 रुपया से कम ना है। ना, 20 रुपया। अरे भैया, 5 किलो का तू है का? भाई, 2 किलो ज्यादा है ये ना यार। अरे, तो कुछ कम लगा दी। कुछ कम का हो? 20 रुपया ज्यादा ना है। 50 लागे वैसे कम ना। हाँ, चल ले ले 50, ते जा। और हाँ, ले हम यहाँ से भाग फटाक से, हरदम हरदम आवत है, चोरी चमराई कह के भाग सारे। खेतवा तो हमार भर गए है, अब चली कुछ खाई पी, तो बहुत लाग गए है भूख। साइकिलिया हमार कहाँ चला गया यार? हाँ, यहीं खड़िया है ना। चलो देखी तो। अरे पड़ोसी भैया, हमार साइकिलिया देखे हो? नाहीं भैया, तहार साइकिल हम का करब, हमरे खुदे दुइ दुइ ठो साइकिल खड़ी ही। अरे भैया, एक दिन है गए, मिलत ना साइकिलिया हमार। हेराई के का मानो? हाँ यार। मानो कोनो चोराए वोराए तो नाहीं लइ गए? हमहू लागत चोराए लइ गए है और साइकिलिया बिना हमार चलत ना है। एक चीज हमरो गायब होइ गया। का भवा? यहीं रखा रहा बाल्टी। अच्छा। और एक दिन होइ गए गायब भए, मिलते ही नाहीं है। अरे यार, तो गजब होइ गए यार, हमरो हराई गए, तोहरो हराई गए। निकल यार, हमें साइकिलिया कहूँ दवाओ। अबहीं तक तो सुने रहेन कि यह मशीन वशीन गायब होत है। हाँ, अब ई कुल सामान चोरी होए लागा है। सही कहत हो। तो साइकिलिया कहा तो देवाई। साइकिलिया दवाओ भैया, साइकिलिया बिना हमार चलत ना है। नवम तो कम से कम 5-6 हजार रुपया लाग जाए। और चलो, वो सेकंड मा 1000-500 के ले लियो। हाँ। हाँ? तो चलो दवाई दे, काहे कि अचलपुर, अचलपुर जाए, पैदल जाए थे, गोड़वा भर इतना दर्द करे लागत है। नरदाहे कबाड़ी वाले के यहाँ चलो, हम तुम्हें दवाई दी थे सेकंड मा, बहुत बढ़िया बढ़िया साइकिल उनके ए भैया, तो दवाई देते यार। चलो। चलो, देखा जाए, वहीं चलो, देख लिया जाए। तुम्हें इतना बढ़िया साइकिल दवाई दिया ना, तो तुहूँ याद करबू कि हाँ, क्यों सेकंड मा साइकिल देवावा रहा। हाँ, हमें ठीक है। अरे, ए निर्दय भैया, नमस्कार। नमस्कार, और निर्दय भैया। आओ, सब बढ़िया है? ई सब लाद के कहाँ ले जाते हैं? कुल अंदरवा धरे जात रही गाड़ी। अरे, एक तो तुमसे काम रहा हो। कौन काम रहा भैया? अरे, इनके बेचारू के एक ठो साइकिल हेराई गया है। हाँ। तो एक ठो साइकिल लेबे रहे सेकंड मा। कितना लगइबो पैसवा? अरे, पहले दिखाओ, है वही साइकिल वही के? अरे, बहुत साइकिल है, तो दिखाओ, दिखाओ। देखो, हाँ। देखो कितना सामान है। यहाँ है नंबर 1 साइकिल। साइकिलिया तो बढ़िया तो है, चमाचमिया। हाँ। देख लियो बाबू, चला और आज देख सकत हो। अरे गिरधारी भैया। हाँ? तो हमार साइकिलिया लागत है यार। ई तोहार साइकिलिया? नाहीं होए बाबू। हाँ यार, या बेल्डिंगिया करा है ना दे। हाँ, हाँ। और गद्दे देखो राल कोक लगा है। अच्छा, अच्छा। ये रबड़वा हम ही बांधे रहे। ई का भैया, तू ऐसे काम करबो? नहीं यार। कहाँ मिला भैया साइकिलिया तू का? अरे वहाँ बेवड़वा लेके आए रहा, बेच गए रहा, ओकरे पिए के ना आए रहा। अरे, हमरे गौवा के जौन एक ठो बेवड़वा है। वहाँ, वहाँ आवा रहा। अच्छा, अच्छा। बहुत सामान लाके बेचे से हमरे। गिरधारी भैया, अच्छा। कहा तो तो बहुत खराब बात बा है, हाँ? हमरे गाँव के सामान तोरे के बेच बेच जाए, और ई का हो? ई बाल्टियो तो हमरे घत लागत हो। वही तो बताई दे भैया, ये बाल्टियो हुआ हमार, ई बाल्टियो हमारा हुआ। तोहरे हुए का? हाँ। अरे वो का हमने घर से लेके आए ना यार, तो हम ले लिए ना का। अरे नरदाय कबाड़ी, ई तू ठीक ना करे हो, जोन हमरे सबके सामान तू खरीद लिहो कपड़े से। का पता, उ बेवड़वा ले ले आवत रहा तो हम ओसे ले लिहे, तू कहीं हाथ गोड़ जोड़े लाग बेचारा। तो ठीक है, ई बात जाई सीधा प्रधान के लगे। जा बताई दे। हाँ, तो तुहू चलो। ठीक है, गिरधारी भैया। तुहू चले परी प्रधान के लगे। चलो। बेवड़वा सारे का गाँव से निकाल दियो, हाँ। निकल, तोहरे सबके समझ में ना हो। सार देखत हो, साइकिल हमार आज चुराई लिहिस, तोहार बाल्टी चुराइस, और गाँव में पता नहीं केतना सामान लाए लाए के यहाँ बेचिस नरदा है। हाँ, चलो नरदा है कबाड़ी, चलो प्रधान के लगे तो बताई। रिपोर्ट लिखाई हम। चलो आज कि तो फैसला हो जाए कि तो तू आज थाना देखबो। चलो, तोहार दुकान बंद हो जाए। काहे दुकान बंद हो जाए? चलो जल्दी देखा जाए, ऊ का सार बेवड़वा कहाँ है? आज ओकर गांड फरुवाई दिया जाए, प्रधान के लगा लई जाए कर। बहुत सामान चुराए सका। अरे नरदा है कबाड़ी। हाँ भैया, बोलो। लगभग वैसे कई रुपए का माल तू खरीद लिए हो? अरे लगभग 50-60 हजार के खरीदे लो। 50-60 हजार? हाँ। तब अरे बहुत माल। गहुमा खा ले गिरधारी भैया। यार, जैसे हमरे दुई जन के, इनके तो साइकिल और हमार बाल्टी, ऐसे सबके कुछ ना कुछ हैरान होई। अरे बहुत बड़ा बड़ा सामान लावा, गाड़ी लिहन, चार चक्का लिहन। अरे यह सब उ सार झुअल करई है। कोयर कट्टी लिहन। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। अरे वो जौन मशीनिया रहा, वो एक इहो लावा है का मानो? वही लावा रहा, 200 रुपया दिहे रहे। मशीनिया का? हाँ। अरे यार, तो आधा, एक ठो खंभा आधा धुंध कमाने हो तब से तू। अरे अब वो साला कम से कम ओकर मान लियो 3000 के कबाड़े में ओकर दाम होई, और तू 200 में दे दियो, ले लियो। भाई, भाई, हाँ? भाई, तो ये वाला दे दिए रे, एक ठो खंभा। अच्छा भैया, तो तू बहुत कमाता होबो ओसे। हाँ, तो बस वही होते, बहुत एक जौन हलवा भाई रहा, हमें लागत है। अच्छा, एको लिस्टर मशीन उशीन पाए रहा कि ना? हाँ, एक ठो लाए रहा छोट। मशीनियो लाए रहा? हाँ, छोटकी लाए रहा। अरे तो मानो लागत है, ई जौन मशीनियो उशीनियो खोल जात रहा, यह कुल सार करत रहा। यह, हाँ। हाँ? और रतिया में लागत है, यह सार आए रहा गौवा में। चलो ठीक है, जौन एकर अड्डा है, वहीं देखा जाए, वहीं होई। वही आज। चलो पहले मारो, ओकरे बाद ले चलो प्रधान के लगे, ठीक है? हाँ, ठीक, ठीक। अरे बहुत मजा आई है, जब से हम चोरी चमरई करेन है, तब से हमरे पैसा कमी ना है। हाँ, हाँ, केहू कुछ ना कह पाई है। अब आराम से पीबे और आराम से ही पल्ला रहबे, केहू कुछ ना करी। नरदा ए कबाड़ी। हाँ भैया, बोलो। तो वैसे तो बहुत रुपया तू कमाई चुके हो यार। बहुत कमाई, जब से हम पकड़े तब से हमार घर द्वार कुल बन गया। हाँ, तब गई बिल्डिंगिया कैसे खड़ी हो गई हो? हाँ, तो वही तो ये बन गए। सही कहा तुम भैया। ए, यह दे सार, देखा तो क्या पी, ए, सार पी के टुल्ल भय है। ए, काहे मारे हो भैया, ए? बोल रे। सार। मार, मार ना उठाए। सार, मारा फूट जाबो सार। मेहनत मजूरी करेगा तो हम साइकिल खरीदे। ना, ना, इतना ना गुस्सा, इतना ना गुस्सा, इतना ना गुस्सा। तू कहाँ रहा तो? ऐसे सुन यार। माल लाइक बेचा हो। हाथ कैसे लगा दिया? मार बाबा, फूट जाबो, ये फक दे। हमरे अरे हे, इतना थोड़ा गुस्सा कंट्रोल करो मजनू। सबर करो भैया। ए, ऐसे सुनो एक बात, ऐसे सुनो एक बात। हाँ। एकरे सारे के पैसा कमी है ना। हाँ। बेचे है कुल सामानवा, पैसा तो रखे है दबाई के। हाँ, हाँ। अब एह दुनिया पी के टुल है, अब एका ले चलो सीधा प्रधान के लगे। हाँ। ठीक है? ये हथवा कैसे लगाइल हमें? एका बहा, एका बहा, बहा, बहा। जौन मूत पी पी के बौरान हो ना, जौन बौरान हो ना, सब तो आर बौरा छोड़ाई देव हम, हमें भाई कहने ना है अब तू। सुन लो मेरा, जिसम से जान चली जाए। हमार नाम है गिरधारी, और देहात तहार गांव फारी। अब उठो, चलो प्रधान के लगे। कवन गिरधारी हो? आराम से ले चलो। उठो, प्रधान के लगे चलो। उठाओ एका बेवड़ो को। हाँ, हाँ, ले चलो आराम। सर, सारे कितना वजन है के पिए? रुपयवा खायल तू है, अब पकड़ के ले चलो तू ही। अरे यार, हम नहीं पकड़ो भैया, बहुत ठीक है भैया, ले चली थे, चल ले बेवड़ो सारे। लेके चलो। तोरे वजह से हम करे पड़े थे, चल। यस, यस, तोहरे ना तनको नट्टी तर जात है, इतना कवन जरूरी है तुम्हें पिए के हम नहीं जान पाई है। नच ली सर। कौन जरूरी है? पावत है। हाँ, साइकिल एक पैसवा पाए रहबे करे, बाल्टी एक पैसवा पाए रहबे करे। अब भाई, हम पियले हो भाई का। एकर पैसा। चलो, अब प्रधान जी तार गांड पर हैं। चलो। हाँ, प्रधान के हुआ? अरे, प्रधान अब्बे बतइहे के हुआ? और प्रधान का बप्पा हुए। ठीक, चल बे, चल, चल, चल। अब्बे तुहैं, चल, चल, अब्बे तुहैं बप्पा ना है, अब्बे काका बनाए दी थे, अब्बे चलो। सीएम साहब नमस्कार, प्रधान जी बोल रहे हैं। जी, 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 सब कुशल मंगल है। अपना बताएं, क्या हाल चाल है? सब ठीक है? तो वो नरेगा वाला जो पैसा था सीएम साहब, उसको पास करवा देते हमारा। जी, नहीं, नहीं, मौजा हमारा तो बड़ा है, आपको तो पता ही है, क्या किया जा सकता है। जी, जी, बेहतर है, बेहतर। देखिए, हम विधायक उधायक को बीच में इसलिए नहीं रखते हैं क्योंकि हमारा मौजा बहुत बड़ा है, 70,000 वोटों का हमारा पोलिंग है। जी, जी, बेहतर। हाँ, आप जैसा समझे सीएम साहब। जी, जी, जी। प्रधान जी, नमस्कार। ये कौन है? कौन है बदतमीज ये? एक मिनट। नमस्कार प्रधान जी, यह बेवड़वा सार हुए। ये क्या तरीका है? नीचे उतर। ये क्या तरीका है? देखा? कौन है ये? प्रधान जी, हमरे गाँव के बेवड़ा हुए सार ई। पूरा गाँव खंगार कर दी थे, हमार साइकिल सार चुराई लेके चला गया। अरे प्रधान जी, हमरे सब बिलाय गए, एकर साइकिल चोराइ ली, हमार बाल्टी चोराइ ली। अच्छा। हाँ। तो ये सारा सामान चोरी का कहाँ बेचता है? ये नरदाही कबाड़ी से बेचता है साहब। नरदाही कबाड़ी आप हैं? हाँ, प्रधान जी। इधर आइए। हाँ, इधर आइए। वैसे बैठ जाए क्या? बहुत दुकान है, हड़पे है सामान पूरा सबके गाँव भर के। हमरे पूरे गाँव में, प्रधान जी। इसको पकड़ो, उधर करो। प्रधान जी, प्रधान जी, हमरे पूरे गाँव में यक्को घर नाहीं बचा है कि जौने घरे चोरी ना कए हुए। केहू के लोटा चोराइ ले, केहू के बाल्टी चोराइ ले, केहू के बाथरूम करे वाला डब्बा चोराइ ले। अच्छा। हाँ। क्या क्या इन्होंने बेचा अभी तक? बहुत सामान बेचे। क्या क्या बेचा है? अरे बहुत सामान, हमको इतना सामान ये ऐसे खरीदी नहीं कि इनके बिल्डिंग बन गए। अच्छा। हाँ। क्यों? अरे गाँव में यही करते हो? प्रधान जी। प्रधान जी, प्रधान जी, प्रधान जी, बदतमीजी करते हो। कसो, और तू, तू कसो। अरे, अरे, अरे प्रधान जी, अब ना हुई, अब ना हुई प्रधान जी। यही करते हो? अब नहीं। पूरे जिले का नाम खराब करके रखे हो। ना हुई प्रधान, अब ना करूँगे। तुमको नहीं पता इस गांव में मेरा क्रेडिट क्या है? हाँ, पता है, बहुत बड़ा हो। प्रधान जी, और गिरवान नीचा कइ दिए, ऐसे जौन आदमी तोरे गाँव पर मुआवजा में रह गए तो। इसको जेल भिजवाते हैं। नहीं प्रधान जी, जेल ना, थोड़ा सबक सिखाइ दिया जाए बस। दोबारा ऐसा काम करोगे? अब इन्हें वार्निंग दे दियो, अगर जो अभी कोनो सामान अब ना हुई प्रधान जी, अब ऐसा काम नहीं। तुम्हारा मैंने बहुत कारनामा सुना बेटा। हाँ। तुमने अपने घर का पूरा सामान बेचा, अपनी बीवी को जुए में हार गए। हाँ प्रधान जी, तुम्हें कैसे पता? सब खबर मुझे मिला बेटा। अच्छा। अयो, अब गाँव में तुम चोरी कर रहे हो। का करी प्रधान जी? सब कुछ आपन खतम कइ के तब हमरे सब के पकड़ी नहीं। 1 रुपया जेबी में नहीं रहा। बेटा सुधर जाओ, अच्छा दिन देख के। हाँ, ठीक है? ठीक है, सुधर जाबे आज से। प्रधान जी। इलेक्शन आने वाला है, मेरी छवि पे असर पड़ेगा बेटा। नहीं, नहीं प्रधान जी, पैसे की जरूरत हो तो मेरे पास आ जाया करो। ठीक है। ठीक है? हाँ जी, साइकिलिया हमार का हुई? मेहनत मजूरी कइके तो हम ओका कोने में खरीदे। तुम, अगर तुमको गाँव में सही से रहना है, बोलो। तो ये चोरी चकारी का सामान खरीदना बंद करो। तो हमको क्या पता, वो वरना बोरिया बिस्तर बाँध के तुमको यहाँ से भेज देंगे। कहाँ भेज दोगे? इस गाँव से बाहर भेज देंगे। हाँ। हाँ, जो जो सामान चोरी का खरीदा है सब निकालो। वो तो बिक गया। नहीं, जाओगे जेल अभी तुम। बाहर बिक गया वो। हाँ, तो उसकी भरपाई करो, जो जितने का सामान जिसका है उसको सब दो। नहीं प्रधान जी, वो सब खतम करो। बेवड़े को। प्रधान जी, एक बात हमार सुना जाए, वो सब जौन होई के खतम करो। अच्छा। अब इनके ई साइकिल के पैसा देवाई दियो, इनके साइकिल सीधा देवाई दियो, उनके साइकिल खड़ी है उनके हियाँ। अच्छा, साइकिल है? बाल्टी देवाई दियो। बाल्टी साइकिल है? हाँ, हाँ। और इन्हें सबका वो सामान इनका वापस करें आप। और कान खोल के इन्हें सबका बताई दियो कि सुन लिए, अब दोबारा हम ऐसा काम ना सुनी। हाँ प्रधान जी, दोबारा ऐसा काम होगा आप लोग से? नहीं प्रधान जी, ना हुई, हाथ जोड़ी तो ना हुई। कौनो मेर दुई चार पैसा मेहनत मजदूरी कइके हमरे लावा जाए और ये बेच डारे, तो हमरे केथमा रह जाब, हम नाहीं जान पाइत है। सुन रहे हैं आप क्या कह रहे हैं सब? हाँ, सुनित तो है। ये नहीं, हम बहुत दिन से नजर मारे अभी नशे में हो तुम बेटा। नशे में कि दुई पन्नी भरे रहे। 24 घंटा नशे में तो छोड़ के बहायन है हम। हाँ। कितने बड़े तुम रंगबाज हो। बहुत बड़ा बेवड़ा है प्रधान जी हमरे गाँव के। अब हम तुम्हें का सुधर जाओ बेटा। ठीक है प्रधान जी, आज से नहीं। प्रधान जी, जी। ये जब पी लिए थे ना, तो गउँवा भर में उल्टा सीधा प्रधान जी, गरियावत है। कहत रहा कि हम प्रधान जी के बप्पा होई। हाँ। हाँ बेटा। नहीं प्रधान जी, वो निकल गए होई। देखो प्रधान निकल गए होई। निकल गए होई? यहाँ सब निकल निकारी? नहीं, नहीं प्रधान जी, नहीं। बताओ तो लाई होश मा। नहीं, नहीं, होश मा। उठा बैठी करो। ये प्रधान जी। अच्छा ठीक है प्रधान जी, उठा बैठी ज्यादा हो जाई, बस इन्हें कह दियो अब दोबारा ऐसा काम ना सुनी हम। क्या कहते हो, दोबारा ऐसा काम होगा अब तुमसे? गोड़ हाथ छुई थे प्रधान जी, अब ना होई। ठीक है बेटा, अब ऐसा काम ना करना, ठीक है? की सुनेन। पहली और आखिरी वार्निंग है, ठीक है? ठीक है, ठीक। प्रधान जी, एक बात हमार सुन लिया जाए। हाँ। अगर जो अबकी सुनेन, तो इनके मुँह पर काली पोत के पूरे गांव में इनको गधे बैठा के, गधे बैठा के, हाँ, इसको पूरे गांव घुमाना। घुमाई। हाँ। मंजूर है ये बतिया? हाँ, मंजूर है, हाँ, तो मंजूर। ठीक है। ठीक है? ना हुआ चाहिए अब। चलो, जाओ यहाँ से, जाओ। ठीक है, ठीक है। प्रधान जी, साइकिलिया। हाँ, साइकिल मिल जाएगा, ये देगा। तो अब उनके जिम्मा पे होइगा। देखो प्रधान जी, देखो। ए! कहा तो कुटी एक आप। प्रधान जी। हाँ। हाँ, तो चला जात है। अरे नहीं, बैठो, पानी वानी पियो, चाय पानी पियो। चाय पानी रहा दियो। बहुत दिन बाद तोरे सब आयो। प्रधान जी, बहुत है हमारे सबके। तोरे सब बहुत दिन बाद आयो, हाँ। कब्बो कदार आइ जावा करो। अच्छा, ठीक है प्रधान जी। अब इलेक्शन आवत है, हाँ, हाँ। तो कुछ हमार प्रचार उचार होई? प्रचार उचार हो जाई, ओकर अपना टेंशन है। इतना प्रचार हमरे कइ दिया जाए कि आपका हराई अरे, वसे बेफिक्र रहो, पैसा तो पानी तरीके बहाई दिया। हाँ, खर्चा पानी करे बस है। अरे ठीक है, अपने ग्रुप में जितना है सबका लेके आओ। ठीक, ठीक। 5000 देबे डेली का। अच्छा। और ले जाओ, खाओ पियो सबका, मुर्गा, दारू, जौन दिल का है, जौन पियो खाओ। हाँ। प्रधान जी बहुत ज्यादा सपोर्ट करत है। ओकर काहे तू टेंशन लेत हो? आवे दो दिन आओ। आवे दियो। बस, बस। पब्लिक है, सबका पब्लिक हमारे सपोर्ट रहा है। बस, बस, बस। प्रधान जी, चलिए। हाँ, ठीक है। नमस्कार। जाओ, तू साइकिल वापस करो, बाल्टी वापस करो, जाओ।